सबेरे न। सबेरे न चाय लाए तो का कौनो एहसान कइ दिया है का, बना के लाए आए हो चाय? तो ऐसे सबेरे चाहबे करी हम करुआ चाह। हैं, तने दिन से चिल्ला चिल्ला तो अबहीं किंचा भलाई न पाए आई हो तुम। चाय ले आई न सासू अम्मा, आज सबेरे न पी लिए, जान पता एहसान करत हो। हमरे अम्मा का आदतिया में जाई बोले बगैर। हे नाही तो, एतने उसे बेचारी हमार भौजी छोटकी चाय बने के लाई आई सबेरे न, ओकरे बदिया देखा कौन मेर बोल देती हमें। इनका आदत यह बड़ी खराब है अम्मा का हमरे। ई का बना के लाई है आई? ई का है बना के लाई? चाय है बना के लाई है नानी नहीं काई? लाई आई सबेरे न चाय बना के। दइ दीन जान परी सासू अम्मा बा खुश होइ जइहैं। चाह दइ दीन है बना के तब। ई चाय आई बनाई है तुम, यही मेर तुम्हरे घरे चाय बनत रहा है? तुम्हरी अम्मा यह सब सिखाइन है कि यही मेर चाय बना के दिहु जाए के? लइ जा हियाँ से, लइ जा अपन चाय हियाँ से लइ जा, लइ जा हियाँ से बताई। कुकुरी कहूँ का चाय है बना के लइके आई हैं। इनका माई होरी यह सहूर सिखाए रही, दादा रे दादा, चाह बनावे के कोई अकिल नहीं है। आज तक हमरे घरे अतना दिन होइ गए इनका पंचन का आए, तीन तीन जनी हैं माई होरी, लेकिन चाह बनावे का अकिल नहीं है, जान लियो। अब हमारे छोटकी, अरे दादा रे दादा, ई छोटकी कैसे तो तोर मुँह जरी गवा, ई चहिया कैसे बहाई है दादा? अब बताई मझिलके जिज्जी, चहिया बनाए के लाइन है सासू अम्मा के, फिर दुई घूंट का जानी का कमी रहा बहिनी, बहाए को है चहिया हमरे मुँह मार दिहिन। अरे दादा रे दादा, अतना जरी गयो बहिनी, अब तो हियाँ रहायो लायक नाई है। हे नाही तो एक दाईं तो हमरे ऊपर बहाई रहे बहिनी, हम तो कहा बच गए हैं, किंचा भे दूरी रहे न, हमरे ऊपर नहीं परा रहे दादा। तो हाँ तो बहिनी अखिया अखिया कुल जरी गए, अब का कइल जाए? चलो बहिनी कुछ लगाई दे चले। ए, हे मोटकना, पहिले दवाई पाछे के लगाई जाए, हमका बढ़िया चाय बनाए के लइके आओ, बताई दीत है। नहीं आ तुम्हरा दोनों जनी का अब्बा ऐसे जौन है, जना जुल्फैया निकारे हैं, जुल्फै बहुत निकारे रहती हमें, बस खाली चमड़िया भर उज्जर तुम्हार पंचन का होई गए है, कुछ नहीं। तो अब्बा तुम्हार सब कैसे मुँह जार, अब बताई दीत है। ये तो बढ़िया चाय बनाए के लइके आओ, हमार चाय बनत है, ओ महन कब्बो ना अदरक रही तो कब्बो इलायची नहीं, इलायची रही तो अदरक नहीं, यह तुम पंचे करे रहत। ढंग से बनाए के लइके आवे, देखो आज बताई तो तुमका सबका हम। अब तो लागत है अम्मा हमरे अकेले न बनइहैं खइहैं। ए नाही तो वही पलागिन है। एतना एतना बोलत हैं, एतना एतना अति करत हैं। उ तो कहाँ हमरे तीनों भौजी एतना नीक हैं, जन इनका अम्मा का हमरे बसर होइ जात है। कौनो चीज से जनी कहती सुनती ना इनका। और आन बतुआ होती, तब तक मार के भगाए दिहे होती, मार के बूढ़ा का। ए नाही तो देखत है बहिनी, बहा दिन चहिया बताओ, छोटकी भौजी के हमरे मुँह जरी गवा। बड़काई जिज्जी, हम जाइत है अपने खिया, हम नहिया रहबे भैया। ई दिन के बुढ़ियावा के साथे हम ना रह पउबे। सबेरे न उठ के कुल अदरक इलायची कुल डार के बढ़िया चाय बने के लइके आवा है। यानी इन्हें जने के दिहन तउन कहन आज बड़ी नीक चाय बनी है, अम्मा का लइ जाओ, दे आओ जाए के अम्मा पी ले खुश होइ जइहैं। तउन देखत है मुँह जार दिहन हमारो। चल रे छोटकी चल, हमहू बहिनी चली जाबे अपने खिया, हमहू ना रहबे यही मेर। है नाही तो दादा, नहीं देखत है बूढ़ा का, कहियो बहिनी मुँह हमरे बहा देहा चाहे जरी जाई, इतना सुंदर मुंदर हमार चेहरा, अब बुढ़ियावा बारी के धई दे। जा 5 मिनट के अंदर हमका चाह मिल जाए, नहीं तो जाने रहो फिर। नहीं तुम पंचे न रहिए तो हमहू न रहबे अकेले। बुढ़ियावा का बहुत दिन ले झेलन, हमहू चली जाब अपने नैहरे। हैं, वैसे होली न किया तो होली करबे आपन, और होली वोली कइके तब अउबे, अब न रहबे। हमहू चली जइहैं, हमरे अम्मा देखिहैं हमका तो हमरे न ऊपर सब करी सुतारे लगिहैं। हैं, नहीं तो। अरे मलकिन, ई तुम्हरे आँखिया में का होइ गवा है? अरे सासू अम्मा का चाय लेके गए न दिए, वही बहाई दिन जरी गयन है, जाइत है अपने नैहरे अब हम। अरे तो सब जनी साथ में जात हो नैहरे का, कि कुंभ नहाए जात जात हो? हाँ, तुम्हरे अम्मा के नाता कुंभ नहाए के पउबे हम सब जनी आई। घर ही में हमार सबका रोज कुंभ होइ जात है नहान। हैं, नाही तो बतावत है कुंभ नहाए जात है। हमहू जाइत है अपने नैहरे, अब ना रहबे हियाँ हम, चाहे जौन होइ जाई। हैं, बुढ़ियावा के जतने करे, जतने सोचे कि चलो कौनो बात नहीं, बूढ़ा है, बोल दिहिन, ओकर दिहिन। लेकिन देखत आज का कहीं छोटकी के साथे, वही दिन ऐसे हमरे साथे कहीं ना बहाइन हमरे ऊपर चहिया। उ तो कहा किंचा पिछड़ी गए रहन, बच गइन रहे हम, नहीं हमारा मुँह जरा हुआ था। हैं, नहीं तो। हाँ, अरे मलकिन, तुम तो न जाओ, हम तुम्हरे बगैर कैसे रहबै? गौती गाड़ू कहूँ का, बतावत है हमरे बगैर कैसे रहिहैं, हमरे बगैर तुम रह लेबो भगौती गाड़ू, अपने माई के बगैर ना रह पइहौ। हे नाही तो, आ तक का कब्बो बोले कि अम्मा हो, ये मेरा नहीं किन जात है, इतना परेशान नहीं किन जात है अपने, मतलब पतोहन का। लेकिन कब्बो, हाँ, तुम्हरे मुँह से कुल निकल ही नहीं सकत है, चाहे जौन होइ जाई। हम जाइत है अपने खिया, अच्छा भगौती गाड़ू, अपने माई के साथे रहो। हे नाही तो। हाँ, अरे मलकिन, तो ये मेरा आँख लइके जइहो तुम अपने खिया, हुआँ जे देखी तो का कहे? अच्छा, हम अपने नैहरे जाइत जाके देखी हुआँ को का कहे? जा अपने माई से पूछा जाई का ना, अपने माई से कहा जाई का ना, हमसे काहे कहत हो? ए नहीं तो आज तालुक बोले नहीं कौनो चीजिया। पहिले दिना तुम कहि दिया कि अम्मा हमरे बहुत नीकी हमें, आदतिया उनका ठीक है, खाली किंचा बुआला करा करत हैं, लेकिन बड़ी नीकी अम्मा तुम्हरे हैं। हम तुमसे कहे ना कबो जवाब न देबे, कौनो बात नहीं, ठीक है। आज तक का बर्दाश्त कर चली आए न है, अब नहीं बर्दाश्त कर पउबे, बताए दीता है। अरे, अरे मलकिन, तो अम्मा से हम का कही जाए के, अबहीं ना जाओ, जब ये ठीक होइ जाई तब चली जाए आपन, है ना? तब अम्मा से कही जाए तो जनता है अम्मा का दतिया। हमका लागत है भौजी होरी मनिहैं ना, सब जनी बड़े रिसमा हैं। हाँ, नहीं तो अम्मा तो हमरे अति कइ दिहिन अति, का करत जाए हमरे भौजी होरी, जाए अच्छा है, बने बने खइहैं बूढ़ा माई हमरे, है नहीं तो हमरे जुका नरक करिहैं और कुछ नहीं। हमहूँ चली जाबे मौसी वौसी खियाँ। एक बात बताई दी, तुम तीनों जने वैसा है, एक कहीं मेर समझियो। अपने महतारी से तुम पंचे कुछ बोल नहीं सकत है, हमहिन सबका खाली दुआबा करिहो बस। है नहीं तो अब हम तो न रहबे, भैया जी के मन कहे ते रहे, मन कहे जा, हम तो न रहबे। बुढ़ियावा का हम न बने खवाए पउबे। अब अतना नीक से अतने उससे बने के दिया, अदरक इलायची कुल डाल के चाही में दिया, तब जन हम मरे लागत है बहाए दी, कहीं नीक ही नहीं हवे। है नहीं तो का जनी कैसे अपने बूढ़ा उढ़ा के बने के खवावती रही हैं। ए, बतइहैं लीलावती के घर आए, रहे लीलावती अपने घर में, हमका नहीं रहे के है अब। का रे मोटकी, कहाँ मर गए तीनों जनी? चहिया बनावती है कि बीरबल का खिचड़ी होई गए है, आय? अरे मोरी मैया रे मैया, बहाव बहिनी भैगवा, बुढ़ियावा चिल्लान। अरे दादा रे दादा, हम तो भुलाइन गए, चहिया मांगे रही बुढ़ियावा। अरे दादा रे दादा, अम्मा का एतना डर, तीनों जनी का देखा तो के दौड़ते जाए रही, बैग पटक दिहिन। अब नहीं हमका सबका मिनहा करे करी तो मनबे न करती, चली जाती नैहरवा अपने अपने। अम्मा का वजह का अच्छे टाइम पे आई गए ददई। चल दौड़ मझली, जल्दी दौड़। अरे दादा रे दादा, बुढ़ियावा के चहिया भुलाई गयन। दौड़ चल जल्दी छोटकी, तो दौड़ चल। अरे बड़काई जिज्जी दौरी त है, और कतना तेज दौरी, एक तो एक आँख हमार जरी गए। का करी बड़काई जिज्जी, दौड़ चला जल्दी दादा, नहीं दूसर की आँखिया बुढ़ियावा जारी दी। तना डेरात हैं भौजी होरी हमरे अम्मा का, है नहीं तो का करी दादा, जौन है। अरे भैया कहो, अम्मा का आवाजिया सुनकर भागत गए, नहीं तो ये सब जनी तो आज निकरिन लेती नैहरवा का, है नहीं तो अम्मा का अकेले फिर बनावे खाए के पड़े तो बहिनी के नरक होई जात है। ए बड़काई जिज्जी, जल्दी दौड़ो। अरे मोरी मैया हो मैया, हमरा तो बड़ी डर लागत है बड़काई जिज्जी, दौड़ो। अरे बहिनी दौरी तो का करी, देहिया हमार शरीरिया देखता है तना भारी है, हाँ नहीं तो नैहरे जाए वाला भूतवा उतरी गवा। सारा रिस उतर के बुढ़िया का आवाजिया सुन के दादा डाइनिया का। अरे मोरी मैया हो, चल रे मझली चल। ए का करी बड़काई जिज्जी, दौरी त है, हउर कतना तेज दौरी, हमरे त हाफा लागी गए। हाँ नाही त चहिया बनाए के दे दीन जात तो निकल लीन जात नैहरवा का, लेकिन देखत हो चहिया दिए भुलाए गवा गए। अब दौरा। 10 दिन बाद। देखत हो बहिनी, 4 दिन हमरे घरे टाइम से सब कुछ होई गवा, चाह पानी खाना पानी टाइम से होई गा। आज बताओ फिर वह हाल होई गा हमरे खिया। जौन है, अब्बे आज इनका तीनों जनी का बताइत है। बताओ ले हाल बहिनी, घास वास काट के ले आए, अबहीं ले पंचे जौन है, देखाए नहीं परिस चाय पानी का लइके। मोटकी, ए मोटकी, गदहिया भैंसिया, हे घुंघटारी, कलूटी लोला लाल का माई हलवैया का बिटिया, हे ललकी जुल्फैया गोरहकी, कहाँ मरी गई तीनों जनी आज फिर? काहे सासू अम्मा, काहे चिल्लात हौ? काहे चिल्लाइत है? चाह वाह मिले हमका कि ना मिले? आजी बताइ दिया हमका। ए सासू अम्मा, अतने दिन हमका आए होई गए, बनाइत चुनाइत रहे, दियत रहन है, तुम उठाए के बहाए दियात रहे चहिया वहिया, खाना वाना, तो अब तुम्हारे हिस्सा ना चाह बनत है ना खाना बनत है, तुम अपने हाथे से सासू अम्मा चाह वाह बना के पी लीन करो, ठीक है? ये पंचे कहिन है कि अम्मा से कह दे कि अपने हाथे बना के पी लीन करें। का कही है घुंघटारा? तो तुम तीन तीन जनी हियाँ घर में बैठ के खाली फोकट में खइहे भाई। हम चाय बनाए के पी लिया, हम खाना बनाए के खाइ लिया भाई, तो तुम पंचे हियाँ का करिहो बताइ दियो हमका। चलो निकल लिया फिर हमरे घर में से निकल, सब जनी आपन झोला झंडी उठा चली जा नैहरे। ए सासू अम्मा, चली जाइत नैहरवा, लेकिन पता है तुम्हें, हमरे सब चली जाबे तो बच्ची के जू का आफत तू कइ देबू, नरक कइ देबू। जहिया बच्ची के बियाह गौन कइ पावत गएन, वही दिन देखे तीनों जनी चली जाबे बूढ़ा, तू अकेले बनैहा खइहा आपन। हमका धमकी दियात रे कलूटी, हैं? चलिन जा हमरे निगाहे के सामने से, जा चाय बनाए के लेके आ, नहीं तो जौन जबान जोरी करत ही हमरे साथे ना, जबनिया पकड़ के खींच ले, बताए दीत है। ये तो जाए तुरंत चाह बनाए के लेके आओ। बूढ़ा टूढ़ा चहिया नीक नहीं लागत है, और यही मने के हाथ चहिया इनका चाही। हे नाही तो जतने नहीं बोलित है, उतने जानत है, हम बोलहिन नहीं जानित कुछ। अरे बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी नहीं बोलती कुछ, बूढ़ा ज्यादा अति करिहैं तो हम धई द्याबै। हम डेराई तो को कहै नहीं है, नहीं तो जौन है बुढ़ियावा टुढ़ियावा चाह बने के लाई, बना के लउबा न, चिल्लावा आज बैठ के ही दुआरे। देखी कतई देर तुम चिल्लावा करत हो। आज चाह बने के लउबा न, चाहे जौन होइ जाई। इनका पंचे से सोझे मुँहे बोले लागत, तो खोपड़ी पर चढ़ी के बैठे लागत हैं। अब्बे बना के पीत हम चाह, रुकी रहा तुम पंचे, तो हम अपना चाह बना के पीबे, तुमका पंचे घर में बैठा के खवउबे। देखब बताई तो तुमका तीनों जनी का, जब आज चाह हमका ना मिला तो। अरे ओ महारानी, कहाँ ई बैग वैग टांग के, कहाँ सज धज के चली हो, आय? ओ सासू अम्मा, जात रहे ना, थोड़ा बाजार शॉपिंग करे, कुछ सामान लिए के रहा मेकअप वेकअप के, वह लावे जात रहे ना। का कहियो है, शॉपिंग करे जाती है, लीपा पोती लावे जाती है, अपने चेहरा पर लगाई है। अरे कलूटा, करिया है, करिया रही है, अच्छा, बड़ी शॉपिंग वाली भई बाटी है, अपने घरे जहाँ भैंसिन चरावती रही हुए, हियाँ आई है लीपा पोती करी है। मैं तुम्हरे कहि के पठाई हुई है कि जाओ वहीं जाओ अपन लीपा पोती ससुरे में करा करी बिटिया, जाना हियाँ भैंसी चराऊ, गोबर पाथो, कंडी पाथो, आ हुआँ जाओ अपन लीपा पोती कइ के बैठियो। बूढ़ा टूढ़ा, अब बहुत होइ गया, बहुत बोल लिहू, ठीक है, अब ज्यादा ना बोली, जाए थे शॉपिंग के आ जाब, समझे? माई दादा पर तो जाए ना, पहिले बताए दीत है। बोला बताओ, का कइ लेबे, हैं? तोर माई वैसे रहबे भई है, तुमका सहूर कउनो सिखा के नहीं पठाइन, जस अपना रही तस तुमका जो हवा सहूर सिखाए दिहिन होइहैं, भगबी अल्लाह रियास। हे नहीं तो, वो करिया रहे लीपा पोती कइ के बैठी रहत रही हमें, तो काहे के सहूर होए उनके? जौन है, कुकुरिया से मूली है, चली न जाए, बताए दीत है हियाँ से हम। चुपाई मार के बैग धरे जाए घर में, टांग लिहिन पर तीती तीती कइ के चल दिहिन। किससे पूछे रहा है? हमसे पूछे एक कदाई कि बाजार जाए क है हमका। बस बूढ़ा बस, बहुत होइ गए। बोल, बहुत तू बोल लियो, हम बहुत सुन लिहन। अब तुमसे पूछ के हर जगह ही ना जाबे। तुम के हुआ वाई? के हुआ तुम जौन तुमसे पूछ के जाबे? बड़ी आई है, इनसे नहीं पूछे। माई दादा हमरा तो चढ़ी ना बूढ़ा, बताए दीत है। पहले अपना देख लिया कहीं भी तहा, तो दूसरे के बोले। हे नहीं तो बुढ़िया टुढ़िया कहूँ का है। अरे मोरी मैया रे मैया, ये छोटकी का का होइ गए दादा, बूढ़ा से भिड़ गई। लेकिन च किनारे खड़ी होइके सुन ले बहिनी, है नहीं तो आज तो बड़ा मजा आवे वाला है। बड़कई जिज्जी, आज तो छोटकी हमका लागत मजा चखाए दे बुढ़ियावा का, है नहीं तो जौन हम पंचे नहीं कह पावा आज तक, तौन आज छोटकी कह देई। आवे दे बेटौना का, अब्बे बताइत है, अब्बे बताइत तुमका, आज जो हम ना पिटायन, त हमारा नाम लीलावती नहीं, पहिले बताए दीत है। नहीं त घुंघटारा कहूँ का, आवे दे बेटौना का, तुमका तो ई पता है, जतना हम अपने बेटवा से कह दीत है, वो नहीं करत है। हाँ बूढ़ा, हमका पता है, आवे दे आज उनका, आवे दे, फैसला होई नहीं करा है, आज देखी तू हमका मारत है, तुम्हार बेटवा भले आए, हमारा मर्द आए, मर्द, समझे बूढ़ा? अब आज देखी तो है, और जाने कैसे हमारे ऊपर हाथ उठाए दे, जब हाथ उठाए दी ना, तो वही लागे वह हथवा तूरी के तुम्हारे हाथ में धई दिया बूढ़ा, देखियो चाहे। अरे घुंघटारा, तुमका ई घर में अब रहाई न दिया, अब यह जाने रहे हो। ये पहले बताए दीत है, अब वही जौन बोला तो बोल लियो, जतनी देर यहाँ खड़ी हो ना, खड़ी रहो, कौनो बात नहीं। लीलावती के घर में एह मेर के मेहरारून के रहे कौनो जरूरत नहीं है, यह बताए दीत है। आ लीलावती के रहे न दिया है ई महान। तो क्या ही तिनके घर में रहे खातिर मरा नाई है बूढ़ा, आपन लिहे रखे रहन लीलावती, लीलावती, बड़ी लीलावती भय बाटियो। ए नहीं तो वह बिट्टी कहती रही हमें, अपने सास का जिंदगी में कबो बनाई खवाए तो पाए नहीं है। बुढ़ियावा रही जल्दी को बनाइस खवाइस, बुआ होरी रही वह बनाइन खवाइन, फिर बिटिया होई के अपन बनाइस खवाइस, फिर जन पतोहिया आए के बड़की, आपन ऊ बनाइस खवाइन, मझिलकी आए के ऊ बनाइस, हम आए गए तो हम बनाए खवावे लागेन तुमका। बस तोहार ऐसा जिंदगी बूढ़ा पार होई गए। सबके अंदर कमी निकाल के तुम ही नीक है खाली बस ई दुनिया संसार में। चाय बनाई दे तो ओका बहाई दिया है, खाना बनाई दे तो ओका बिचकाई दिया है, हुरु लिया है, खाए पी लिया है, ओके बिचकाई दिया है। है नहीं तो अतने दिन से कही तो चलो जाए दियो, सास आए, सास आए, कौनो बात नहीं, जाए दियो। लेकिन ना, इनका आदत तो सुधरहिन का नहीं हवै। ये जानत है बस अब हमका डरात, हम डराए तो कोई नहीं बूढ़ा, पहले बताए दीत है। अब तक तुमका हम कब तक कब्बा न राही में ले आए होए। लेकिन यही एक जने हमका मिनहा करे रहे कि बोले कहे ना कुछ अम्मा से हमरे। हम कहा ठीक है, हम ना बोले कहे जाबे, लेकिन हियाँ तो अति हुआ है बोले कहे। वाह छटकी वाह, मजा लाए दिहिस। हाँ, और बोल, और बोली बुढ़िया वाली लीलावती, लीलावती हरदम मैं करे रहती रही। हाँ, नहीं तो अब बूढ़ा का पता चली, आइ गे मजा हमका तो। बुढ़ियावा टुढ़ियावा कहूँ का दादा रे दादा, जब देखो तब ये लागी रहती हमरे सबके जू के। आज छटकी इनका अच्छा सबक सिखाइस। अरे हमारी मैया रे मैया, ई तो गजब बेइज्जती अम्मा का होई गया आज। बहुत नीक कइ दिहिन छोटकी भौजी। अम्मा हमरे अति करे रही अति, यही पर लागिन रही कि इन्हें जवाब मिले। है नाही त कतना दाईं समझाएन है कि अम्मा हो, अब न यह मेर बोला करा करो, तीन तीन पतुआ तुहार होइ गई हैं, अब तुहार न चले, जौन जस मिला तौन खाए पी के चुपाई मार के बैठी रहा करो। लेकिन अम्मा काहे के माने वाली हैं, लिए पाई गई आज भर मुँहे, जौन है अब न बोलिहैं। अरे बड़कई जीजी, हम पंचे तो डेराते रहि जाइत, बुढ़िया कबो जवाबे न दे पाइत। आज तो छोटकी अच्छे का सबक सिखाई दिहिस है। ई तो केहू के डेराते नहीं किंचो द्याखत है। बुढ़ियावा धमकी दियात है कि इहाँ तो मरवइबे, तब्बो नहीं डेरात है छोटकी। है नाही तो बहुत नीक करी छोटकी, यह जाने रहा। ये मझली सही कहत है, जौन है छोटकी निमियर चाहबे करी बूढ़ा का पतुआ। है नाही तो हमरे पंचे सीधी साधी पइ जात रहिन, तो जौन बोलत ही तौन बोला करत ही हरदम में। हम पंचे कुछ बोले कहे तो जात नहीं रहेन हवे। आज पता चलत है बूढ़ा का इनके टक्कर के को मिला है। रुकी रहा, रुकी रहा, तुहार गर्मी हम कुल उतरवाइत है। तुम जौन बहुत जबान जोरी कइ रही हो ना, बोल लिया बच्चा बोल। अब्बे देखा तुहार झोरा झंडी हियाँ से उतरवाइत है कुल, तुम्हें आज निकरवाइत है हियाँ घर से। ए बूढ़ा, एक बात हमार कान खोल के सुन लियो, यह घर से हियाँ से हमका केउ निकार नहीं सकत, ठीक है? यह तुम्हें बताए दीत है। अब तो बस जहाँ चली जाइत, लेकिन अब तो न जाबे। देखित है तुम कैसे हमका ये घर से निकरवावत हो। निकरवाए के देखिन लिया बूढ़ा, देख ली तोहरा हिम्मतिया, तोहरा जोर देख ली। तुम भाई हमका जाने कहाँ है बूढ़ा? अबहीं तो तू हमार सीधापन देखे है, अब तू देखबो हमार ऐंठपना। देखित है तुम मांग लिहू हमसे चाय पानी खाना, तुमका हम दियाबे खाना पानी चाय बूढ़ा। और देखित बड़कई जिज्जी होरी कैसे तुमका देती हमें, है नाही तो जतना इनके सेवा पानी कुल करत गइन, सुनि सुनि के अपन वैसे रहि जात गइन, कउनो बात नहीं, चलो जाए दियो सासू अम्मा, सासू अम्मा। यह मना का धइ दी दुइ चार चपेड़ अब तोहरे यही मुँहा पर थुथना है, सोरी थुथुन जौन लिहे है, है नाही तो लीलावती के घर मा, लीलावती के घर मा कुकुर अस मुँह लिहे, लीलावती भय बाटी है। अम्मा, तुमका मिनहा करत रहिन ना, लेकिन तुम मानी नहीं आई, बहुत तुम बोले लागत रही हरदम में। अरे जात रही खरीदे सब सामान, जाए ले तू खरीद लावे दे तू, काहे तू परेशान हुए लागी रहे, बोले लागी रहे? तू हमन का बोलत है रे, रे रुपोतिया, तू हमन का बोलत, का गलत बोले न बताओ? परस टांग दिन बाजार चल दिहिन, केसे पूछिन रहे, हमसे पूछिन रहे, जौन बाजार चल दिहिन रहे, कि बेटौना से पूछिन रहे, बताई दी हमका। कोऊ से न पूछेन रहे बूढ़ा, और न पूछ के कौनो काम करब। जौन हमार मन कही तौन करब। देखे चाहे, देख लिहे बूढ़ा, जौन हमार मन कही तौन करब। ठीक है, तो देखी तो तू अपने मन के कई के देख लियो, यहाँ रहि के, रहि के अपने मन के कई के देख लियो। तुमका जो हियाँ न निकरवाए दिहे तो हमारा नाम लीलावती नहीं। ठीक है बूढ़ा, तो अपन जोर तुहू लगा लियो, हमका निकरवाए के देखाई दिहो, और हम यहाँ निकल जाबे तो कहो हम अब हियाँ से जाबे न करब। यह बताई दी, तोहरे अंदर बहुत जोर होई तो निकरवाए देखायो हमका। हमारा नाम जौन है झिनका देवी नहीं है, यह बताई दी, हम यहाँ निकर के जाब ना बूढ़ा। अब देखे तुमसे हम कैसे का करी था तुम्हारे साथे अब। चल रे मझली, भाग चला जाए, अब बुढ़ियावा के नजर न पड़े हमरे पंचन के ऊपर। हाँ, नाही तो कहन लुकाए के देखत रही, जौन हमें लड़ाई झगड़ा हमार छोटकी का है, नाही तो बहुत मजा आएगा। चल, चल, अब चली खाना खावा जाए, भूख लाग गया आज, इतना मजा आवा।